बतावा, दुनिया के गोहूँ बोई था, बतावा, हमरे पड़ोसी बोई देहन। एकर माई जब हम मौका पाई तब त भारी पे आई। बतावा, अबे हम खेत भरत ही, ससुर कहे के पनरहियन में पाके, कहिए बोउब गोहूँ, का बताई राम। इनका रोज कतौ इनके बहिनी उरे बियाह परा रहे, कतौ मेला रहे, कतौ ठेला रहे, तब जब इनके ही घुमावे से हम फुर्सत न पाउब, का हम खेती कइ पाउब राम? तब एक तो पैपियो हमार कुल फाट गई है, चुअत बा, वहीं पड़ोसी हमरे देख लेही, तो नहु बरबराई, का बताई। चली देखी, आपन गेहूं बोए रहे, 5-6 दिन होइ गवा, जाम धोबई करे। परताल देहे रहन, कहन बहुत मोट मोट गेहूं होया, निकल के रहा चिरई सीख के गेहूं। एक हमार पड़ोसी झगड़ू, आपन गेहूं भरई लागत हन, हमार निपोर धई देत हन, जर जात गेहूं पूरा। अब की साल चलत है, देखे सही सलामत बा कि नहीं। एक तो मंगनी दे ले आए बा, नाई कौनो चीज बतावा, ले जाए, ले जाए, मंगनी सारे फाड़ गया यहाँ पैपिए, कुल इतना चला के करे। ढकेलुए कहे में वही देखे त का कहे, का बताई राम। बतावा, ई धान सही करा रहे हैं। ए भैया, ए झगड़ू, ए। यार, तू पूरा हमार गेहूं यार जाई जावत है, पानी वानी डाल के। ये अच्छा करते है तू? अरे भाई, रच के चला गया, के जान के ना जाई देस। चला गया, रच के देखा था, पूरा जर गया गेहूं। पैसा लगाए है यार, का भीख मांग के लाई है यार। यार भाई, तू अरे, तू पैसा लगाए है का, हम फ्री में करी थे का? चला गया तो चला गया, पाइप फाट है रच के राजू, तू हूँ। भाई झगड़ू, जाति दुश्मनी करे चाहता है का हमसे तू? हैं? भाई, तोहार हमार तोहार बने न के बताई देते, जल्दी से के पाइप हटाई ले, और पानी पूरा चला जाता है, साल भर पूरा मेहनत बेकार हो गया, का होए बतावा देबा हमका तू? अरे राजू, मांगे लगा देबा ना भाई। रच के तोहरे में इतना चला गया, एक बूंद ऐसी जबन है, तोहार कुछ हो जाए ना। एक्का बूंद का चपहाड़ देता है, पूरा हमार गेहूं फाड़ गया, तब का होए? खराब हो गया, सड़ गया है। अबे निकलो ना, अबे छोटे छोटे एक बात बतावा, सड़ गया है। के जान के राजू कह देत है, पाइप फाट बरस के चला गया, मार दुनिया भर के जवन है, कबो धन हमका बतावत है। दुनिया भर के ना, अगर यही जगह हो तो हमार हो, तोहार हो तो का करता तू बताओ? अरे राजू, जात ना, हमरे केम ना, तोहरे केम चला जात तोहार, बतावत है। अब जबरदस्ती न बतला, बता देते तुमको, तू अंग्रेजी बोलत ना, बता देते जबरदस्ती। अरे जान के ना चला गया यार, बोला था फालतू। जान, तू जानिन क्या करता है, बतावा। हटी पाइप, जब तोका भरा ही रहा, नई पाइप लाइक भरा करा। अरे हाँ, हाँ, बतावा, जब भरी चली हम नई पाइप खरीदी, बतावत है। हाँ, हाँ, नाटक है, जब तू अउबा पाइप भरे, तब हमरे गेहूं पानी अपन एक चपहाड़ी पूरा सड़ाई देता है, गेहूं ऐसी होए, बतावा। अरे, रच के चला गया, चला गया राजू। हटा, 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 हटा। अरे। हटा, हटा, ए। झगड़ू हट जा, का था? का भे? मार दे झगड़ू। का भा, हट जा। का भा, का भा, किस अरे, नमस्ते भौजी, वो आई है। किस का बिगड़ा था? पहले का बताओ। बिगड़ा का हुआ है? देखा नहीं, तोरे परानी के सहूर देखा, पूरा मार गेहूं जार धई जावत है। कितना तोरे खेत में पानी जीवा, कितना तोरे खेत में पानी जीवा, अरे, बहुत पानी चला, अब देखा नहीं। ए, सुन, सुन, सुन। तोरे नाती ऐसे होत, हर साल नपोरा लाग रहा, हर साल नपोरा। का हमरे नाती होत? अरे। हमरे नपोरा भले लाग रहा है, लेकिन हमार गेहूं न जारत जाए का बताई देत ही। तू दोनों मारे यहाँ आफत मचाए। हमार गेहूं जरत जाए के लाग रहा। हमार हर साल गेहूं जारत जाए। तनी से पानी आ गया, एक लोटा आ गया, तो मारे हल्ला मचा बाहर दी। इहे सरिये ना बतिया। कौ साल झगड़ा न हो, लेकिन यही की जाति होत ही। कतौ बहिनिया उरे तैयार रहे, कतौ मेला देखे तैयार रहे, कतौ नैहरे तैयार रहे, यही के जाति बेर होत है, उनके साथे बेरा होत, कुछ होत ना। का तो जरूरत लागे तो वहाँ जा अपना लिया के। वहाँ जा अपना लिया। जा, तू मेला देखा चाहे ठेला देखा चाहे बाजार करा चाहे जवन करा, लेकिन तू दूनो जने समझत जा, हमरे गेहूं में अगर रत्ते की पानी आई है, तो हर पानी में खेत में जाते। पानी सर पार होत बा, का बता देते ही, दूनो जने फिर पहले ढकेले बहुत बुराई की। तार पानी में खेत में ना जाते। हमार पानी कौन जात? हम तू खेत से जो तुमने खेत में ना जाते पानी, पहले हम तो अपन बताओ। ऊपर से लग जाई थे। ऊपर से आसमान ऊपर से लग जाते। इनकर हुआ से आवा थे, ऊपर से बरसत बतावत। का राजू, तू तो ऐसे बोला था राजू, जैसे खेती नहीं करते तो बतावत है यार। झगड़ू हम ऊपर से लग जाई थे, बांस लगाई जाई ताकि मटर हमार जल्दी बाटे। हमार रत्ते पाइप कटिन ना, कतो जाए, चाहे देख, चाहे नहीं, नहीं कटी, बतावत है हमका। रत्ते सीखे में कटी पाइप ना पाऊ, अब तो रात के पानी चला गया, मारे हल्ला मचा के बहा दी ना, कब से, कब से इनका परेशान कर रहा, तोरो पानी हमरे खेत में जाता, हमरे पानी अरे, हम जानता ही, सारा कसूर तोर बा, और साथे भरा जाए, कुछ होई ना। हम ठीक बा? तो जरूरत लगे, लिया के ना जावे, चल लिया के ना जाब, लिया के ना जाब। जा ही भरा न पोरा, हमरे बस के ना जा। भरा थे। भैया, जौन इतना तेज दिमाग लगावत है ना, अगर दिमाग लगावत अगर ये दिमाग को पाइपिया में लगावा ना, हमार गेहूं ना नास होई, का बताइ देत ही तोका सही के। सारी कमी ही के बा। जा भर, भर चाहे फल पर, हमरे बस के ना है। के झगड़ा करे? तोरा कमी जाती है, समझाई नहीं पाता। अब देखा हमार ढोलवा देख के आप देती न बोले। अरे भाई। भाई, भाई, जान ला कि हाथ भगवान से जोड़त ही, एका भाई का समझाई, हमरा दिमाग के बहरे बा भाई, जानते हैं ना? हाँ, दिमाग के बहरे बा, कुल हमारे गलती है। हम चला जाते हैं, तू ही जा, हमारे साथ। अरे! बाबूजी ने नहीं मार दी, हम जाते हैं। ठेहने पे गा, हम न भरब। कैसे भरब तू जा? भरा चाहे एक फर पड़ गया। अकेले बताओ। हर साल न पोरा, हर साल न पोरा लाग रहा है फसल। कुल खेतवा छोड़ के चला जाता है, के भरे अकेले, हम कैसे भरब अकेले? ठेहने पे गा, के करे झगड़ा रे? हमरे बस का झगड़ा नहीं। हम अकेले कुल भर लेबे। अकेले भर। तो पैर फैलाया। फैलाया। हम कहा तही के झगड़ा करई, हमार दिमाग खराब हो गया। हम कहती हम झगड़ा करे, हम उससे झगड़ा करे ढगलुए से। एक काम करू, हर साल जवन है न पोरा लाग रहा था, ऐसा खेते का अकेले ही आवत है। हाँ, हर साल ये झगड़ा हर साल झगड़ा करा था, कुछ दिमाग से काम कर। सही एका जानते हैं? सही कहा था। जानते हैं, एका जवन है, फिर भियान भरी खेत, भले भरे यही चार एक झगड़ा करे बरे भरी। हाँ, हाँ, सही भियान एक काम कर, पाइपिए फैलाई, पनिये कुल फाड़ दे, एकरे खेतवा में चुए है। हाँ, हाँ। कुल बूड़े लगे, आवे जैसे ना। हाँ, हाँ। वैसे एक काम कर, एका फंसाई दे सारे कोथा के रेप केस में का। हाँ, हाँ, ये हर साल झगड़ा करे ढकेल को, ये तो ऐसे रेप केस में फंसाऊ ना कि जान ला कि जिंदगी भर के लिए जेल में बंद ए, सुन, सारे। हे धोती वोती है ना, पत्ती से ऐसे ऐसे फाड़ ले। हाँ, हाँ, बिलौजवा फाड़ ले, फाड़ ले। बिलौजवा फाड़ ले, ऐसे लटकत रहे जौने, ना? हाँ, हाँ, सही कहा था। चल, एकदम दिमाग लगावत ही। हाँ। न रहे बांस, न बाजे बांसुरी। हाँ, सही कहा था। ई जान ला कि वही साल ऐसे टेटान, पर साल 23 ऐसे टेटान, अपने पड़ोसी आज टेटान। जान ला कि बहुत मनबर होइ गए बाटे, ये समझ ले। ढकेलुआ। जितन कहा तही उतना कर। चल, एक धोती वोती ही लगते फाड़। हाँ, ठीक बा? हाँ, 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 आओ। आओ, तोके बताई थे। सही कहा, चला।